गली गली में, गली गली में लई फिरल है सेबवा हो, गली गली में लई फिरल है सेबवा हो, गली गली में। केहू जो होइत्या सेब हमरा लेत्या, केहू जो होत्या सेब हमरा लेत्या, लई लेते भैया, लई लेते भैया टोकरिया के सेबवा। गली गली फिरल है, गली गली फिरल है, गली गली फिरल है सेब लइके भैया, गली गली फिरल है सेब लइके भैया। लैला सेब लैला, 100 रुपया किलो, 100 रुपया किलो लैला भैया। अरे भैया लोग आवत जा, सेब लैला 100 रुपया किलो। अरे भैया, केहू अउतै नाय बा, इतना देर से हम चिल्लाए ना आवत है, कौनो के काने ना सुनात बा, एकदम थक जात है सेब बेचत बेचत। ऐ केहू जने जब आई जाते न लई लेतेन। लैला भैया, लैला 100 रुपया किलो, 100 रुपया। अरे सेब लैला, सेब लैला 100 रुपया। अरे दुलहिनिया, ई केतने में देत है सेबवा? हमहिन के ना दई देते, ऐ दई देते। अरे दादा, 100 रुपया, 100 रुपया किलो तो गोहरावत है, 100 रुपया में देत है। लैला, तुहें जमत बा, तुही लैला। 100 रुपया, 100 रुपया, हम केतना देर से चिल्लात है। ऐ लई ना लेते 100 रुपया में, हम बहुत थक गएन एकदम बेचत बेचत। अरे सही कहत हऊ, 100 रुपया में घरे मिल जात बाटे त लावा लई ले। तहार सेबवा बढ़िया बढ़िया बा, अगर बढ़िया होए तो लावा। अरे जिज्जी, बड़े दिन के बाद आज तू सेब लइके निकरियो। जिज्जी, एक दिन हमार बहुते खाए के मन कहत रहन, तो तू पहलवो कहियो कहियो बेचत रह्यो, तो हम सोचत रहेन, ऐसे थी जिज्जी आजकल सेब ना बेचत हईन, और इतना खाए के मन कहत बा, लेकिन मिलत ना बा। ऐ का करी, कहूँ सेब वेब ना मिलत बा, पाएन ना है जिज्जी। आज लेकिन जिज्जी, आज तो लइके निकरी हऊ, आज हम लेब जरूर जिज्जी। अई हम्मे बताओ, कै रुपया में देत हऊ? अरे 100 रुपया में देत है रे ललकी, 100 रुपया में। जाना थे, अब कहन बजरिया में 120 रुपया बाटे, हम 100 रुपया में बेचब, अब्बे हमार हर होइ जाए। तो हम 100 रुपया, 100 रुपया ऐसन तो चिल्लात हएन कब से, 100 रुपया, 100 रुपया करत हएन। अरे जिज्जी, तब का पूछे, बस 100 रुपया में। अरे जिज्जी, 2 किलो दई दा, 2 किलो। मोर जिज्जी, 2 किलो हम्मे दई दा, हम लइके चली। अरे दुलहिनिया, 2 किलो हमहू के देहे, 2 किलो। जाना थे, अब हमार उमर ना बा बाजार जाए वाला, अब साइकिल वाइकिल निक्के ना चलाए पउतेन, कैसे जाई? आ दई दे दुलहिनिया, दई दे, जल्दी से लइके चली। अरे जिज्जी, पहिले हम्मे दिहू, नाई ते अब्बे लई लेइहें, तो हम्मे ना दे पइबू। हे जिज्जी, तू तो आज सेब लइके देखाई देहे हयू। ऐ जिज्जी, लेकिन हम्मे सेबवा ना निक लागत जिज्जी, उहे निचवा वाला फला कुल दिहू जिज्जी, जवन लेहे हउ अनानास बा। और देखत है संतरा उंतरा धरे हउ जिज्जी, उहे हम्मे दई दा 1 किलो। ए बेचहिन तो निकरी है, एक जनी लई लेत्या, हमहू फुर्सत पाइत, बेचहिन निकरी है। ए का करब हम धई के, का मुड़वा धई के ऐसे ढोइब दिना भर? लेकिन बड़े दिन के बाद जिज्जी आज देखानियो, जब इहे कमवा तू पहिले से करत होतियो, त आज हमरे लोग का बाजार से न मंगावे के होत जिज्जी। पहिले तो बेचत रह्यो, लेकिन एक साल से बंद कइ दिहो। और जाना थियो, एक ठी हमरे निरहू हैं जिज्जी, जो 100 रुपया दइ के पठाइत है, और कहीं जाए है चिजिया लेहे आवत, वे 40 रुपया के लावत हैं जिज्जी। जाने ला अगर हम 200 देइत है, जा सेब लेहे आवा, तो 100 रुपया के सेब ना आवत जिज्जी घर में। एक नाते सोचत हैं जिज्जी, तू बेचत हो तो अपने हाथे लई लेत हैं, अपने हाथे लई लेत हैं, जाए पैसा लावत हैं, कुल के सामान मिल जात है। अब जिज्जी जाना तो हम कोर कटौती करत रहत हैं, बहुते रिस लागत है। अरे अब रोज बेचब, रोज बेचब, अब रोज जाना थे, हमहू का करी, बैठे बैठे सोची तनी इहे कुल करी, अपन चला करी और तनी बेचा बाचा करी। हाँ जिज्जी, मौका दई दा, मौका दई दा तो जिज्जी, 2 किलो जल्दी से हमहू चली, बहुत देर होत बा जिज्जी, हमरे घर के बा ना। अरे जिज्जी, पहिले हम्मे दिहू, पहिले हम्मे जिज्जी, नहीं तब कहूँ से कलुआ देखाए पड़ जाए, जाना तो मोर जिज्जी। अब एक ठू ना हथवा में पाइब जिज्जी, एक ठू अब कहूँ से जो देखाए पड़ जाए तो आए कहे, "अम्मा तू ये का लेहे हो?" ए मोर जिज्जी, अब कुल छोड़ छोड़ खाए लागे। पहिले ललका ना, पहिले दखिनहा के ले आई दा, पहिले दखिनहा के ले आई दा, तब बुढ़ऊ के ले आई दा, तब तोहका देई, हाँ। पहिले इनके सबका ले आई दा। तहार संतिया धरे रह मान के सेब ले है, देखा था यू। हे राजा, हे राजा, चल के चौकवा पे चम चम दिखाई दा, चल के चौकवा पे चम चम दिखाई। जिज्जी जल्दी जल्दी दे, उहे गावत कि आवत बा जिज्जी, अब जान ले, अब हम पकड़ गए, अब जिज्जी उ लइके कुल खाई ले, मोर जिज्जी अब कुछ बचे ना पावत। अरे तुहूँ बतायो बौराना, अब्बे देखो हम कैसे चोरी में दई देत, हम जानी न पाए हम तोहका काव देहे हई। हे दुलहिन, हे सबका फंसाए ना रहा। ऐ दे दुलहिन, दे, जल्दी दे, हम लइके निकरी दुलहिन, बहुत देर होत बिया। जानत हो अब्बे हमरे घरा होत होए कि कहाँ निकरा हन बुढ़ऊ एतना देर से। और हम्मे कहे रहिन है, आओ जल्दी से गाय भैंस लगावे के बा। और उहे भैंसिया लगावे ताई दुलहिन हम निकरा रहन। और कहन चलत हई, और लाओ बल्टिया उल्टिया लगाई, और तब तक तू भेटाई गयू, हियाँ आई खड़ा होई गयन। और दुलहिन, दुलहिन जल्दी दे, हम चली। जानत हो दुलहिन, वही घरा तक का जात हम्मे देर लागत है ना। अब जो सब चली गई होइहैं कई रस्तवा से, तो जान ले दुलहिन, अब हमार खैर न रहे। हे बड़की अम्मा, हे बड़की अम्मा, तू काव लइके निकरी हयू? अरे बड़की अम्मा, तू तो सेब ओब लेहे हऊ। बड़की अम्मा, बड़की अम्मा, दे दे दुई सेब खाए ले, ई तो बहुत सेब लइके निकरी हऊ बड़की अम्मा। दहिजरू के पुतऊ, लइके हम सुबेरे से थकत हई, कहा ना है कि लावा एक दलरी हमहू लेहे चली बड़की अम्मा, तू थक जात हऊ। तै दी एक सेब खाई लेन, दहिजरू के पुतऊ का रोज दुई एक नोट चाही। एक दाई ना कहिए कि लावा बड़की अम्मा हमहू तोहार मदद कराए देई। कब संझा सुबेरे अइहें बड़की अम्मा, 10 के नोटिया दई दा, 20 के नोटिया दई दा, बड़की अम्मा, बड़की अम्मा करे रही हैं। अरे बड़की अम्मा, बहिन हम छोट भरे खई ना ढोए पाई, बड़क हो जा बड़की अम्मा, तोहका एक ना ढोवे परे, कुल हम लइके ढोइब। हे मोर जिज्जी, जल्दी हम्मे दई दा मोर जिज्जी, बहुत देर होत बा, कलुआ फेर में ना पड़ा, कलुआ फेर में पड़ जाबू जिज्जी, तब बहुते देर होइ जाए। जल्दी दा जिज्जी, जल्दी दा, 2 किलो हम लइके चली। हे जिज्जी, तू सेब ओब बेचत हऊ बेचा, हम चली आपन काम करी, जानेउ, हम बहुत देर होत बा। चला बहिनी चला, अब काव करी, चला आपन काम करा। ला बहिनी ललका उतारा जल्दी मुड़वा पर से उतारा बहिनी, उतारा, लइ ला 2 किलो ले मैया है, 2 किलो हो बुढ़ऊ के दई देई, हमरा होइ जाए काम। हाँ दुलहिनिया जल्दी से दे, बहुत देर होत बा।